कैसे हमार बार पकड़ो? कैसे हमार बार पकड़ो? अरे अम्मा, अरे अम्मा। बतावा ला, एतना उपरी हम उठाए उठाए धइ के तोपि नाय। एक जनी हमरे हइन, पता न केतना सोवत हिन दुपहरिया, इनकर नींदे नाय पूरा होत है जवन हउवे। कहो हे छोटका। का भे? तोहका कुछ सहूर बाटइ? कैसन सहूर? एतना उपरी हम उपड़ौर उठाए के गाछ के वहाँ जौनो झिल्ली लगाई तोप देहे है। त हम ई कुल करे? और के करे? तू करे। ज्यादा जुबान जिन चलावा हम बस खाना बनाई था, खियाई था, माजी धोई था, ओकरे बाद कुल काम तहार। हाँ, छोट हऊ ना, त एतना जिन बात दोहरावा करा। दोहराई। अरे, ई मोहारे दुआरे बाटे, तोहई खेते में जाए के नाई कहती, तू मोहारे दुआरे काम नाई कर सकतो? नहीं, ई कुल हम भैंसी गोबर काम करब। अरे, भैंसी गोबर के थक दूधवा चापत हू, दूधवा जिन चापा करा। त उ अच्छा रहत है, ई कुल तो कर हैगा है, हम ना छुए। ना छुई, दूध लेके रह, पहिले जइही अलगाई लेही बाल्टी में से, हम एतना लेबै, हमार लड़किया पिए, और ई कुल हील और गोबर काछे बिना हम हई। अम्मा कह देवा करा, ई कुल करे के, तू खेती बाड़ी अम्मा काहे करी? अम्मा करे समय ना रह गया, अम्मा बुढ़ाई गई हैं। अम्मा के ना रह गया, तहार करे ला समय बा। हाँ, तो एतना हुई जाई त अम्मा से बाजा, हमसे जिन बाजू, बताई देत हई। अब उन्हें एक टोका थी, देखी तू कहाँ जाती। भाले बा, पान फान दिए हैं, कुल कह दिए हैं ना, अब मन किया गोजा कुछ न लिया है। कहो ए अम्मा। हाँ। पूरा दुपहरिया भर एक दाई हम सोई नाई है, पूरा उपरी लियाई लियाई वैसे ही है, हम जौन हो तोपे हा कुल बान्हे अकेले, और वो एक जनी हईन सोई हईन, और वो उल्टा बेरी बतावा मोहारे पे उपरी रह रच के भर देतिन कुछ हो जाता है। कहत है कि अरे ई हम भैंसी के हगा मूत करे बिन थोड़ू ना आई है, ओ गोबर दुआर नाई कह सकतीन। जा दुलहिन भाई, लड़किया हउवे है, अब ओकर इतना ज्ञान बुद्धि नाई ने, ओका भाई रहे दो सही। कहिया ज्ञान बुद्धि होए, पारे चढ़ाई लेती हऊ। अबे जब ना बुद्धि सिखाबू ना तो बादो में ना सीखी। आजकल देखा तो मेहरारू मन से एकदम छोड़ छोड़ ओवर हो जाते आटे। अरे बहिनी, वो दहेज लेके घर के आए हुए, ज्यादा हमका परेशान कर तो वो हमें जिए दे। दहेज लेके आए हैं, दहेज तू ले हऊ, हम नाई ले है। जब बड़की करे तो छोटकी करे के परे काम, जब छोटकी ना करे तो बड़की ना करे। अच्छे बतावा, तो 10 साल पहले जब आऊ है, का तू औते कुल काम कैले रहो? काहे नाई करे रे, खाली 2-3 महीना बैठी रहे। अब कहत त बा कि हम ना उठाई, जा बूढ़ा कह जावे उठावे। हम कहे बूढ़ा के उठावे के समय है, बताओ गोड़े से चल फिर नाई पावत है। कहत हाँ हाँ बूढ़ा करे चाहे तू करा, हम ना करबै। जा, बरसतिया भर तू कैला कर बस, तो बरसतिया भर कैसन, हमार हाथ गोड़ जांगर नाई है, हमहू ठीक बा, त मना कइ दू, आज के बाद दूध जिन जाई पी गई, बाल्टी में लगत देरी न लप से दूध एतना अलगाई लेत ही। हे भैया, झगड़ा जिनका जैसे हम भैंसिया बेच देबै है, सबका अब तू दूध हाँ, भैंसिया बेच दा चाहे जवन कइ दा, हम अकेले जंगरे खटी और खाए बिना सब मोह बाहर है, केतना हम करी? अब क्यों जिन कर, हम जात है ये गाहकी आज लगा के बेच गाहकी ना आई, पहले जा अपने लाडली पतोहिया से मिल ला। अब भाई लाडली पतोहिया ना करे ना। काहे ना करे? अब भाई करे ना। हमहू अपने माई बाप के लाडली रहे, हमहू आए त हमें 1 महीना बिन तू सब खाली जवन रोके रहा। ओकरे बाद हे दुलहिन हे कैला, हाउ कैला, तनी से एक कौरा फेंकत फेंकत भाग खेते करा, वही करा। का उनसे काम नाई करो, मेहनत मजूरी तक करवाइलू हूँ। अब अरे कहवाऊ जिन अम्मा, हमें क्रोध आवत है। समय जब वो समय रहा, नाई अटक बड़ा तो कुल करे पर। अब तरह तब तो तुम बाहरे नाई जाए, अब तक मैं खाली गोरुआरी करा। हम ना जानित, आज तू फाइनल कइ दा, चाहे घरे में छोटका करे, चाहे बाहरे करे। अगर घरे में करे के बा तो खाना पीना कुल करे। बताओ, हम खाना पीना में हाथ बटाई, रसोइयों में करी, बाहर जाई? तो हम सब दाई कह रहे हैं, तू खाना जिन बनाऊ ना, तू खाली खेती गृहस्थी खाली कहत हूँ ना, घरा में जवन रोटिया तोड़त हऊ ना, अगर बड़का न लपटिया ना तो रोटियो न तोड़ पाऊ। आज तो ना लपटिया एक बना। हाँ, तो जाए के समझाई देना, ये तो हम बार बार कहत हई। हाँ, चलो हम समझा देते हैं। करता राज जितना ही करा उतना ही सीना जोरी, जे जितना ही करा तो ओके उतना ही गाड़ी पीछे सब लगा रहा थी। अरे भगवान, इतना तो हल्ला का कहना आवत हो? माई भाई लड़किया भाई ना बुद्धि बा, तो ओकर बुद्धि हो जाए ना, हम ओकर समझा दे, ओकर बुद्धि हो जाए ना, जाके ओकर समझा दे। हथवा में नाखून पलिसिया कुल लग जा, छूटत नाई। चल भाई, हुल गया। का करत हो नलख लगा? हाथ धोत रहे अम्मा। तो हाथ धो तो सही बात, तो तू खाना वाना नहीं बने पाऊ तू? बनाए तो ना। और कहा था है कि हम रोटी बनाई थे, हम आटा सानी थे, तो का करत हो? जवन करे के बा तवन करत है। ई कैसे जवन करे वैसे कर दी, का बात है? काहे ना होता? हम खाना बनवत है, खात जात है, तो मैं कौन दुई पाँच करत हूँ? हम दू पाँच नाई कहत है। आ तू वो देखा खेते में करिहन, गरुआरी करिहन, आ तो खाना बनाओ, बर्तन मजबू, और दुआर मुहार करबू, इतना तोहार काम हो। आधा अपनो बाटे। अब जिंदगी हम ही आपन करब। हे देखे, बस अम्मइन के करे कहत है, हम ना करब। ओका एको दिन, एको महीना ना एको गौने दो। सुना, जब तक तहार छोटकी पतोह ना आए, तब तक ओकर हिस्सा काम तू करबू। हे भैया, ऐसन का, तू चली जा अपने ससुर नैहरे। काहे जाई? जौन दहेजो खा लू ओकर का? अरे, सब दूसर दहेज देहेन, हम कही है लाख नाई देहे हैं। उतना ही हमार दे दिया। जना तू हमार माई होई, चल अब तोरे बाप से पूछब। बाप से पूछिए। तोरे बाप से पूछब आज हम, चल। आज हम कापी में लिख लिख आधा आधा बंटवारा सबके कामे कइ दे, बताइत है। न कोर्ट में चल देबै। हाँ, हाँ, हमारे दू जने काम बांटत हइन। तीसरका का करिए, बस बैठ के रोटी तोड़िए। तीसरका तो काम आज बंटबे करे, चाहे जौन हो जाए। 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। 10 काम तो घरे में बा। अब्बे हम बंटवारा करत हई। हे अम्मा, अम्मा। आवत है, आवत है, रुक जा। ए दीदी, तू आवा। देखा, बड़की माई भई हइन, कुर्सी बैठ के चोकरत हइन, दीदी इहाँ आवा, पता नहीं का देत हइन, कौन मिठाई बोलावत हइन। इनकर आर्डर चलता घरे में, ओ छोटवार होई बोलावत है ना, हम बड़वार होई के जाई, जाए के पड़बई करे, नहीं तो ओसी ज्यादा तो बूढ़े जर जाई। सब उनकर गुलामी करे, हम गुलामी उलामी ना करब, सुन लेत हई बस आज। का हा दुल्हन? ए, उनहु के आवे तब बताई। आज काल के ना बताई पाबू? का चोकरत हऊ? तू इहाँ बैठे। तू हमार माई हऊ, तू कुर्सी बैठी हो, नीचे बैठी। आज होए काम। बस पहले उठा, अम्मा बैठे थे, अम्मा बड़वार हईं। पागल हऊ का? शांति से बात सुनत जा। आज काम बंटवारा होए। भले बाटे, और कपारे चढ़ावन, ये सुना, दिन देखे के रह गया। आज काम बंटवारा होए। बताई कि एकर कौन काम करे के बा? 5 बजे उठिए अम्मा, भैंसी कोयर पानी कई के गोबर उठइए अम्मा, और घास छोल के लियइए अम्मा, और दूध गारिए अम्मा, और पियब हम। एक काम हमार होई है, और दीदी तहार काम, घास छोल के लियबू तू, उपरी पथबू तू, गोबरो तू उठबू, और बर्तन मजबू तू, रोटी बेलिए अम्मा, सेकबू तू, चावल दलिए अम्मा, चुरौबू तू, सब्जी कटनिए अम्मा, भुजबू तू, और थरिया लगाइए अम्मा, लिया के हमें देबू तू। आज तोहार देन है जौन इतना मन बढ़ही भव ना। हमरे घरे के होतिन ना, हमरे घरे के बिटिया बहिन होतिन ना, पतोह होतिन, चाहे जे होतिन, उही लागे ना झोंटा पकड़ के ऐसे निकाल के बहा देतिन। हमरे घरे के होतिन ना, ऐसे झोंटा ऊपर के ना मार उठतिन कहिए। आई खा ले जो। अरे मोरी माई रे, आप ये हमारे तो मार के दी। अरे बाप रे, बाप रे। कैसे आऊ तू? हम बड़वार है, हम कुछ भी कह सकी है। अरे, हम छोटवार है ना। अरे छोड़ रे, छोड़। अरे बाप रे, हम अरे अम्मा। नहीं यार, देख के लइके आवा, ना देख के तो लइके आवा, भले पता ना, कौन लतियावत है, सही है। अरे माई रे, अरे भगवान, ऐसा कुकुरिया मार दिहस ना, हथवा आए तो का बताई हम। का बा अम्मा, ज्यादा लग गया का? अरे का बताई दुल्हन, आत इहे मन कहत ना, ओकर भाई बाप बोला के ना, एका बहाए वाला नहीं। अबे तोहार मन कहत ना, जब मन कहे तब तो बोलबू। बतावा, ए, हम बड़वार ही, जेठान होई के, देवरान होई के हमरे ऊपर हाथ उवाइ दीन, तोहरे ऊपर हाथ उवाइ दीन। अब ला मन बढ़ाए, कपारे चढ़ाए, अब चढ़ के नाचे ऐसे। अब गाँव देश जा मुँह देखावा, इहो के उनकर पतोहिया मारा था। अरे हम ऐसन करबे न करब, हम अब वहाँ चाहते ना, अब वहाँ चाहते फोन करके बोलाई लेब ओकरे बाप के। बापे के बोलाई ला, अपने बेटवा के लगे फोन कई दा, आवे लियाई के जाए, इनकर रहे के कर्तव्य ना इन भैया, या तो यही रही है, तो हम ही रहब, हम लात गुरिया ना खाब केहू के। हम बेटवा के बोलाबे न करब, काल इनके बापे के बोला के इनका विदा कराओ। हाँ, तो वही बाप के बोलावा, चाहे जेका करा, वही अपन समझा, हम ई कुल मैटर में परम ना। आज तोहरे देन है, जौन ई कुल घर में झंझट होता, नहीं कुछ होत ना जवन हो गई। अरे, हम सब पाँच छह दौरान ठा रहे, कबन से सबसे झगड़े नहीं भाई। बैठे बैठे चापत यहीं एक एक थरिया, बतावा कैसे कहत है इनकी बूढ़ा थरिया में निकरिए, तुलिया के हमरे पास हमें खियोबू। ये बतावा, ये महारानी भई हैं, लिया हैं 4, 6, 10 करोड़, जो इतना बोली आवत इनके। अरे। ये सस दुल्हनी के लात मार के घरे से निकार दे, हमरे से घरे होते माँ भाई बाप एक दिन न टीटे देते इनका। तबे न, तबे अब हमार हाथ गोड़ ऐंठा टूटत बाटे, या देखा कुल पिरात। नहीं ला बचावा, जा उही बोलावा के धर दी तेल चुरे के मलाई। अरे शाम को फिर बोला ही नहीं, जा। नहीं तू जा, नहीं तो ओकरे भाई बापे बोलाई देखावा तहार बिटिया मस के हमरे। चला आज फोन लगावा, हम खुदे बोलाउब है उनके, हम अब रहत होन तो आज रात के रात उनके निकाल अगर वो अब तू काल तक इन्हें विदा ना करो तो हम खुदे चली जाब भैया। हम केहू लात गारी ना सहब, तोहरे नाते हमहू चली मार खाई। आज के आज हम चाची फोन लगा के कहब ना, चाची आज हम फोन लगा, फोन नाहीं लिहे पे लगा, चाची हम घरे फोन लगा के कहबई है। जा लगाई कहा, फोन लगाई कहा, चाहे जौन मन तवन कहा। भले बा बूढ़ा, कहत रही दहेज लइके आई बाटे। अब दहेज लइके आई बा, अब दहेज लइके आई तब तोहे कूचत ना सहा, तब तो बड़का बड़का डिमांड करत ग रहा, हमें हे चाहे कूलर चाहे पंखा चाहे एसी चाहे, ओकर बाप सरबस गाजे बा, बाप से कहबू तो तबो सुधरे, तोहे लतियावे चाहे दाँते काटे सहा। सुना, हमें का, ऐसे रहे, हम अपने मनसेधू के लगे चली जाबे, चाहे नैहरे चली जाबे, हम लात गारी थोड़ू सहब। बताओ, माँ झोटा उपार लिस, इतना अच्छा अच्छा जासमीन तेल लगाई त कुल उपार लिए, हाथों फंसक गई। मनसेधू के लगे फोन करब, आज संजय के बताई। सोची त घरे शिकायत ना करी, ना करी, लेकिन अब करे के पड़े। लेकिन छोटकी के समझावे के पड़े, ये ऐसे करी त घर कैसे चले? एक दाईं समझा देते, समझ जाई, ठीक बा, नहीं त हम बातें न करब इनसे कभो। हमेशा के लिए भूल जा, हमरे देवरान है। ए छोटका, छोटका हो, ए छोटका। का भे? खड़ी होइ जा। का करे खड़ी होइ जाई? ऐठा जिन, हमसे गलती होइ गया, हम पहले तोहार बार पकड़ लेहे रहे, माफ करा बहिनी, आज के बाद हम लड़ाई झगड़ा ना करब। आप सोची ना माफी मंगवावे के। आ ई बतावा, तू ऐसे करत हऊ, अगर ऐसे रान पड़ोसी देख लेई, कितनी बेइज्जती होए। आ अम्मा तू मारत हऊ। त अगवई हाथ के उठाए से? हम उठाई दे, हम गलती होइ गया। तू ऐसे करबू, सुधरबू, तोहरे भाई बाप लगे फोन कइ दी हम। जो मन तवन करा। ई ना, तू ऐसे करबू, घरे में काम धाम ना करबू। पहले उठा, खड़ी होवा। काम बांट दे ना। देखा, ससुराल है, ससुराल के रोटी बहुत कठिन होत है। अब तू हमरे संगे लड़ाई झगड़ा करा, एक पदेश कर, तू सास के मरबू, हमें मरबू। मारब ना केहू के, जेकर जौन काम बाटे ही अपन काम करत है। ठीक बा, हम अब काम बांटत है, तू सुबेरे सिर्फ रसोइया काम करा करा। अगर घरे की इज्जत भलाई चाहत हो, ये घरे में रहे चाहत हो, तो सुबह से रसोइया पकड़ लूहू। मतलब तू का करबू तब? हम बाहरे काम करबै, अम्मा काम करे लायक ना है, अम्मा को जांगर पौरुख ना रह गयो बाबा। हम बस खाना बनाए, खियाई, मारे बस। हाँ, बस उतना ही ठीक बा। धीरे धीरे करत करत खुदे लाइन पाई जाई। चला ठीक बा, जाए के चाय बनावा, अम्मा के लग जा, अम्मा के जौन मस्कू ना कुल अम्मा के फूल गवा भात गोड़। कहथिन ओकरे भाई बापे के लगे फोन लगावा, हम देखाई, लेकिन हम लगाए ना जानबूझ के। पक्का 480 में हमें पता बा। जात है। अरे भगवान करे अब से सुधर जातू तू बहिनी, हमरे घरे में फिर से खुशियाली आई जाते। पता नहीं कौने बाप के बिटिया हऊ, कितना निडर होइ गई हऊ, के का कहत है, कौनो मतलबे ना आए बा।